मने नाच भक का चाहत हो ससुरार आइब छोड़ दी? अरे सीधा कहि दो कि ना आओ, लेकिन ई कुल ना करो। साला जब जब ससुरार आइत है कौनो न कौनो कांड हमरे साथे होइ के रहत है। का होइ गा जीजा, काहे सुबेरे सुबेरे इतना गरमान हो भइया? गरमान हई? अरे हमार बस चलत तो तोहे सबका बम से उड़ाइ दीत हम। मने अइसन लड़िका परिका का करे पैदा कइले थो जौन सम्हारे न पाओ, हैं? अरे जीजा, बतिया बतइबो भाई का कि खाली चिल्लाबे करबो? मने साइकिलिया हमार बेच दिहिस तोहार लड़िकवा, कबाड़ी वाला आए रहा, ओकर बेच के रामदाना लइ लिहिस, तू कहत हो भाई का? मने बताओ, हमरे दादा के आखिरी निशानी एक ठो है बचा रहा, ओका कबाड़ी के उठाए के बेच दिहिस। इतना नालायक लड़िका तोहरे सब पैदा कइले हो कि अब का बताई हम। साइकिलिया बेच दिहिस है? अरे ये कुल सारे नाकिम हमरे दम कइ दिहे हैं, रामो राम, का बताई हम। जब नाई सम्हार पावत हो तो पैदा करे बिना जरूरी है? साइकिल हमार लाए के दियो, चाहे जहाँ से लाए के दियो, नाई तो आज तो बवाल होई के रही, एका जान लियो आज। का हुआ, मने तू भैया हमरे ऊपर चिल्ला जात बाटे हो? मने पूछो इनसे का भा, लड़कवा इनका साइकिलिया हमार लइके कबाड़ी के बेच के रामदाना खाए लिहिस, अब कहा तू का होई गए? खबरदार जो टुटही साइकिल खरती हमरे भैया के ऊपर चिल्लायो तो हमसे बुरा केउ होई ना, एका जान लियो कल्लू के पापा। टुटही साइकिल? अरे बप्पा के हमरे उ आखिरी निशानी रहा, ओका टुटही कहती है तू। खर्चुआ, ए खर्चुआ। यही नाते कही था कि ससुराल चला करो तो कुछ मर मीठा लइ लिया करो, ठू लड़िका बा झीन का ओका खरती, लेकिन तोहरे समझ में नाई आवत, लियो बेच के खाए लिहिस तो कौन बेकार किहिस है? अरे मने कोनो जबरदस्ती है का कि मर मीठा लइके चलो तब ससुरारी आओ, नाई तो ना आओ, हैं? केहू के ना रहे रुपया पैसा तो कहाँ से लइ लियाऊ? अब मने साइकिलिया हमार बेच लिहिस तो वहरियस काहे बोलत है रे? मने हमार मेहरारू होस कि वनकै तय होस? मंथैलवा रहा के हमरही सथवा बा, एका तय ना भुलाए, नाई घरा चलते तोरो दुर्दशा हम बनाए दियब। साइकिलिया आज हम्मे चाही तो चाही, ना यहीं बवाल काट दियब हम आज। अरे जीजा, 2 मिनट शांत रहो, हम्मे कुछ हाथ पैर चलावे जो, रुक जाओ, हम खर्चो बुलाई, पूछी केका दिहिस है, कब दिहिस है। शांत रहो, हम कोशिश करीत बा लइके तोहार साइकिलिया, अब बहुत दूर नाई गए होई, कबड़िया अगर दिहे होई तो। जाए के बा हम पैसा रामधनवा के देके साइकिलिया लइ लीत है, परेशान ना हो जीजा, हिलो ना तू, बिल्कुल चिंता ना करो, तू बैठो 2 मिनट शांति से। खर्चुआ। का हो बप्पा? का रे सारे खर्चुआ, मने तैं अपने फुफ्फा का साइकिलिया बेच दिहा है रे? ओ फुफ्फा के साइकिल है बप्पा, हम नाई जानत रहे कि फुफ्फा इतना कबाड़ा साइकिल लइके चलत है। ना वहाँ चैन कवर रहा, ना वहाँ गद्दी रहा, ना मेडगार्ड रहा, ना ब्रेक रहा, वहाँ कवन में चलावत हो फुफ्फा? यही नाते हमका कबाड़ा जान के दे देन कबड़िया के। देखो सार कतना हरामी लड़िका बा, कर राम दे तो हमार लड़िका होत तो पकड़ के अबलिक ऐंठ दिहे होइत हम। खबरदार जो हमरे भतीजो कुछ बोले तो अब्बे तुम जहाँ जबनिया हम खींच लेबे अब्बे। अरे भाई शांत रहो 2 मिनट, लड़ो ना तोहरे सब, हम लइके आइत है साइकिलिया, काहे परेशान हो तोहरे सब? कवन कबाड़ी रहा रे, केउने दिहे है? इहे बप्पा जौन चौराहा घरा बाइक मिला के आवत है, खरीद के लइके जात है, वही चौराहा बड़की दुकनिया बाने कबड़िया वाली, वही रहा आए रहा, वही के दई के रामदाना लइ लिहन है। राम जब ससुरार छोड़े दिए परी, नाई तो हमार तो दुर्दशा हो जाए। जब साला ससुरार आओ तब कौनो न कौनो कांड हमरे साथे होइन के रहत है, एकदम धरा उठावा है। फुफ्फा, तुहू जवन कबाड़ा साइकिल लइके चलत हो, कत्थू लायक नाई रहा हो। अरे राम दे, हमरे अभिषेक समनवा से हट जाते, बस यही तोर भलाई बा, हट जा हमरे अभिषेक समनवा से। बुआ देखो, उमा फुफ्फा कचकचाए के दांतत है। अरे तो जो हमरे भतीजो कुछ कहो तो बस दुर्दशा हम तोहार ही बनाई देब अब्बे हम। चलो मंथैला, तुहू घरा चलो, दूर नाई बात, घरा चलबू ना तू, चलो तुहू बताई था हम आज। तोहरा जितना बोलते हैं सब बंद कर देता आज हम, चलो। अबहीं तो घरे अपने है ना, एक नाते टकर टकर बोली तोहरे निकरत बा, चलो तू बताई था संझा घरे। और सार नहीं का तू का ताकत है, जाए साइकिलिया लइके हमार आओ, तबे हम जाब घरा लइके, बिना लिहे हम हिले वाला नाई है आज। अरे जीजा नाराज ना हो भैया, बैठो 5 मिनट, तनका दिमगवा शांत करो, यही बगलिया चौराहवा बा, लइके हम आइत है 10 मिनट में। अब मिल गया साइकिलिया, ई जाने रहो, दूर नाई गए बात, ओका खरती ना परेशान हो तू, बैठो, साइकिलिया तोहार हम लइके आए दिया बात, चाहे जहाँ से लाए दी। मंथैला तैयार रहो, जैसे साइकिल हमार मिली, यहाँ से फट से निकल लियो, एक्को मिनट हम रुकब भर नाई ससुरार अब। हाँ, नाई तो कहियो सो रहब तो ई सार हमहू के लइ जाए कहूँ बेच दी। कहि दियो से कि बेकार आदमी है, कौनो काम का नहीं है, लइ जाओ का। अरे जीजा नाराज ना हो, हम लइके आइत है भाई, ना नाराज हो अब।